हे दखिनहिया, दखिनहिया, सुन रे, हे दखिनहिया। अरे ललका जिज्जी, रहै दियो, हमें ना कुछ सुनौ नहीं खा। जाओ आपन तू काम करो, हमें आपन काम करे दियो। एतना खर होइ गया बा, कुल उखारी डारी आज। अरे सुन तो, एक ठो बहुत जरूरी काम बा, सुन ले। का हुआ, बताओ। अरे चिल्लात काहे एतना बाटे? टोला पड़ोसी मोहल्ला गाँव भर सुन लिया थे कि का बतुआ थे, चिल्ला के कहूँ पूछ जाला। का हुआ जिज्जी, बताओ। तोहरे तो कोनो वैसे काम धाम नाई बा, हमरे बूढ़ा कहिया जाओ खर उखारी डारो खेते में कि नाई उखार तब चार ठो बात मिली, और तू सत्यार झूठो बतुआए खातिर चली आवत हो। जाओ अपन कोनो काम धाम करो जिज्जी, हमें खरा उखारे दियो। कितना चिल्लात है रे दखिनहिया। अरे ई कहित है कि खेते में देख खाली बेथुआ भर बाय, बड़की जिज्जी खेत ऐसन बाय कि वो चना बोए ही, तो चल वनही खेते में से थोड़े से चना खोट लावा जाए। अब बेथुआ और चना मिक्स कई के और सब्जी बनावा जाए साग के, और रोटी गरमा गरम खाए में बहुत मजा आई। चल ना, वनही खेते में से चना तनी खोट लावा जाए। अरे जाओ ललका जिज्जी, तोहरे दिमाग में भूसा भरा बा कि मिर्ची भरी गए कि जात हू बड़की जिज्जी खेते में से चना खोटे। कहूँ बड़की जिज्जी देख लीहैं तो एतना डंडा मरिहैं, एतना डंडा मरिहैं कि पिछवाड़ा लाल हुई जाई। अरे दादा, कहूँ हम नाई जाब उनके खेते में, बहुत खतरनाक मेहरारू हैं वह, बहुत, अरे बहुते रद्द मेहरारू ही। अभी चटकीला बहिनी उनके खेते में चना उखारत पकड़ी गई हैं, अब उनका बरवा अरवा पकड़ के वो छोल दिहीं। अब बताओ, बिना बारे के मेहरारू कैसे लगिहैं दादा? एक जून सब्जी खातिर जाब उनके खेते में हम चोरी करे दादा, नाई जाए का हम्मे। अरे जाओ दखिनहा, तू तो एकदम डरपुआ हयो। अरे हमरहू नाम ललका है, बहुत एक्सपर्ट है सब्जी साग चोरावे में। चलो तू देखियो हम यस चोराइब कि उन्हें पता ही न लागे कि उनके खेते में केउ घुसा रहा। तू चलो वही मेड़िया बैठी रही, हम न चोरा के लेके आए तो कहियो का। नाई ललका जिज्जी, हम बड़की जिज्जी खेते के किनारे नाई जाब चना क साग खाती। अरे दादा, कहूँ पकड़ी जा तो पकड़ के बरवे छोल दिया। भगवान कसम, हमें तो बहुत डर लागल, हम तो नाई जाब दादा, तू जाओ। अरे जब ललकी कहत बा त मेड़िया बैठी रहे और हम खेतवा में जाके उखारब, तब काहे तै एतना डरात है? चल भाजी चोरावे चना के, चना क साग सही में बहुत बढ़िया लागल है। देखियो दखिनहा, देखियो, अब टकली जिज्जी आके कहे लागी कि चलो, चल चलो। हे ललकी भतार काटी, हम्मे त टकली ना कहे, एका बताई दियत है, ना तो तोर दोनों आँख निकाल के उसे कंचा खेलब कंचा, एका बताई दियत है, तोका हम टकली ना कहे हम्मे। तोहरे सब बड़ी डरपुआ के बाटू, तू खाली हम्मे एतने बताओ, चना क साग खोटे चलबू हमरे संगरी कि नाई चलबू? बस हम कही तो है, तोहरे दोनों जनी चलो हमरे संगरी, वही मेड़ के किनारे बैठी हो, तनी बड़की जिज्जी के ताका केहू कौनो ओर से आवत तो नहीं। हम एतने हाली हाली खोटी ले कि पूछो न, तोहरहू लोग का संती खोट के ले आई और तोहरे लोग खेते में गोड़ ना धरियो। लेकिन एक बात बताई दियत है ललका, अगर तू पकड़ी गयू तो हमरे लोग का नाव ना लिहू, एका बताई दियत है। कहो तो चली और ना कहो तो ना चली। जाओ चटकीला जिज्जी, तू तो एतना डरात हू, काव कही हम। अरे तुहा तो और जाए चाही, उनका खेत मारी का उच्छेद कई देवे चाही। तू धान चोरावत पकड़ी गई हो, बताओ कितना सुन्नर तोहार, कितना बड़क का बार रहा, वह पकड़ के छोल दिही कुल बार, और तू तो उन्हें डरात हो, मार के जाके उच्छेद कई दो पूरा खेत वन का। अब तोहरे जीव का ठंडक पड़ी, बदला पूरा हुई, लेकिन तोहर तो उ सोचिए नाई बाय। अरे ललका, तुहे का बताई, उ मार मारी से मोटासी हम्मे, दह डंडा, दह डंडा, कि अबहीं करिखी भय बा, अबहीं करिखी मिटा नाई, तुहे परा होत तब पता चलत। हाँ जिज्जी, हमहू नाई जाब उनके खेत में दादा, हमरे तो वैसे बड़ा डर लागल। हमरे तो जौन भगवान सुख रुख दिया है, यही अपने खेते में की बेथुआ खोट ले, बेथुआ साग और रोटी बनाए खाए ले, लेकिन उनके खेते में नाई जाब दादा। लेकिन ललका जिज्जी, हम बताए दियत है, चना क सागे खाते अगर हमार बार छोली गए, तब ठीक नाई खाई। अरे बहिनी, उ मोटासी डंडवा से जब मारा ली ना, तो मौत नीक, लेकिन ओकर मार नाई नीक। अब हम ठान लिया है, वनही के साग चोराइब तो वनही के चोराइब, चाहे तोहरे लोग चलो और या ना चलो। अरे तोन्हन ओकरे मोटासी खेत में न जाना तो मार मारी के सही में देहिया तूर दी। अरे तो अब के हमहू सोच लिहे है, अगर वो खेत के किनारे मिल गई और पकड़ी गए हम, तो हम खुदे उनका पकड़ के टेंगरी चीर दियब।